सेवरी के घरे अइहें राम हो, सेवरी के घरे अइहें राम हो। भोगवा जे रचे रच लगावे, सेवरी के घरे अइहें राम हो। सेवरी के घरे अइहें, सेवरी के घरे अइहें, सेवरी के घरे अइहें राम हो। भोगवा जे रचे रच लगावे। बन से बैरिया सेवरी चखी चखी बटोरई हो, बन से बैरिया सेवरी चखी चखी बटोरई हो। भोगवा लगइहें भगवान, भोगवा लगइहें भगवान। सेवरी के घरे अइहें राम हो, सेवरी के घरे अइहें राम हो। भोगवा जे रचे रच लगावे। अरे जिज्जी, माने के परे तोहका, माने के परे। अरे जिज्जी, तू मान पकौड़ी, मान पकौड़ी बनाए डारे हो का? होए ई सारी पकौड़ी इतना ढेर के बनाए देहो। अरे बहिनी, हमरे हियाँ खाए वाले कमी बा। अब्बे राम लक्ष्मण नाही देखत हऊ सब जने, वह के वहर बैठा बा, के वहर बैठा बा। अबहिन के कहूँ लखत होए, हमरे हियाँ खाए वाले के कमी बा। अब्बे देखा करा कैसे पलटन लागत। अरे जिज्जी, खाए वाले के तो कमी ना बा, चाहे जौने बनाए डरबू, उहे सब जने खात चला जइहें। खाए वाले के कमी ना बा जिज्जी, ये का ना कहा। लेकिन जिज्जी, इहे लागत है कि का करे तू इतना कुल मेहनतिया करात हो। जिज्जी, एक चीज बा, माने के परे कि तोहरे असकत ना लागत जिज्जी, असकत ना लागत। जवन मना कहे, बस फट जुटबू और फट बनाए के धई देबू। पियवा के खातिर सखिया, पियवा के खातिर सखिया, जौना हम बनौले हो। पियवा के खातिर सखिया, जौना हम बनौले हो। पियवा जे खाई के सवतिया घर से अउले हो, सवतिया घर से अउले। जियरा तो जरी गे हमार सखी अउरो, जियरा तो जरी गे हमार सखी, जियरा तो जरी गे हमार सखी। का जिज्जी, तुहूँ मारे रहत हो एक एक चीज। अरे बड़की अम्मा, इतना देर से बैठा है, खनवा मिले के बस खाली बैठे रहब। आ देखत हयू, खाना देहे रहो, ओमे सादा खाए भएन, आ सोचे जल्दी से पकौड़िया लावा दे, लेकिन अम्मा तू पकौड़िया उकौड़िया ना देत हो, बस बैठ के खाली का जनी का करत हो दोनों जनी। हाँ भौजी, जल्दी से पकौड़िया दे दा, हमरे लोग खाए के जाई, हमरे लोग खाए के जाई, जल्दी से भौजी दे दा तो। लावत हई बहिनी, लावत हई। तोहरे लोग तो मारे रहत तो माफत के हे रहत है, लावत हई। ए बहिनी, तोहरे लोग ताई तो बनाए हई, अपने ताई थोड़ी ना बनाए हई। तबे कहत हन जिज्जी, तबे कहत हन कुछ ना बनावा चनावा। जौने चीज बनाए देबू ना, खाए वाले के पेट ना भरे, खाए वाले तो निपान बैठा रहिए, का जनी का का लखत रहिए कि का दे हो, का दे हो, का दे। अब बनावे केहू के ना मन कहे, केहू के ना मन कहे कि आई जिज्जी के साथे हाथ लगवाए लेई। अरे चला जाए दा, तुहूँ बाटू खाए रहे दा, बनवावे कौन हाथ लगावे के जरूरी बा? ए का करे आवे दौड़ के ठंडिया में, अरे पड़ा रहे दा। जाना थी ललका, हमें बनवे खियावे में आसकत ना लागत, लेकिन बहिनी सब एकदम सही से रहे, बस चाहे जवन कहा उहे हम बनवत खियावत रही। और ललकी, जा तनी चटनिया चटपटादार पीस के लाओ, अए थाई के मरचा मसाला डारे चटपटा चटपटा पीसे, और लइके आओ जल्दी से पीस के, हाँ जल्दी पीस के लाओ। तो हन्नेन के और ना कुछ मन कहत है कि लाई जल्दी जल्दी धर दे जिज्जी, सुपास होई जाए। जात हैं जिज्जी, जात हैं, जात हैं। मारे रहत हो जिज्जी, हमरे जी अगर काफत के रहत हो जिज्जी, और केहू से नाई कुछ कहते हो, हमरे जीव के लगावत हो। संवरी सुरतिया में कवन गुना, संवरी सुरतिया में कवन गुना हो, मैया गइलु लोभाय, गइलु लोभाय, मैया गइलु लोभाय। संवरी सुरतिया में कवन गुना हो, मैया गइलु लोभाय। चुन चुन के फूले वाला आए हम माता हो, चुन चुन के फूले वाला आए हम माता हो। अड़हुल के फूलेवा में, अड़हुल के फूलेवा में कवन गुना हो, मैया गइलु लोभाय। अड़हुल के फूलेवा में कवन गुना हो, मैया गइलु लोभाय। संवरी सुरतिया में कवन गुना हो, मैया गइलु लोभाय। हे भतार काटिन हे, गावत बजावत ना चला, अब जाके चटपटाधार केहू जनी ना चटनी पीस के लेके आवा। इतना कुल काम कइ दे, तोहरा सबके खाली उहे गौनई बजनई आवत ब्या, गावत बजावत निकरा है एक जनी। अरे जिज्जी, वह तो पूछे हम आयन बाटी, वह पूछे आयन बाटी जिज्जी कि काव बने काव ना। हम देखेन जिज्जी पकौड़ी छानत रह्यो, तो हम कहेन जिज्जी पकौड़िया छानत है और कुछ बनावे के ना बताएन कि काव बनावा, वह पूछे आयन है जिज्जी। हाँ तो पूछ भयो ना, पूछ भयो, जा जल्दी से चटनी चरपटादार पीस के लेके आवा। तोहे लोग का ना जनात बिना पूछे कि हाँ जिज्जी चरपटादार कुछ हेरात हैं तो जाई बनाए ले आई। ए कल्लू बेटवा, तनी रुका रहा 2 मिनट, चटनी पिसवाई देई, चटनी आई जा तब देई खाना है। 2 मिनट बैठा रहा जा, चटनिया आवे जा तो अब देखा सबका हम खाना परोसित है। ठीक बा जिज्जी, हम जाते चटनिया पीस के लाइत है, तू तब तक दा सबका। ए दीदी, जैसे जाब तैसे चटपट से पीस के लेके चलब कि हमें देर लागे, तू तो कहरे निकरती हू ना, एक एक जन का द्या, सब बैठा हैं देखत हो उपात लगाए। देत हैं कुछ अबहीं, देत हैं कुछ आपन खात हैं, कुछ अब फिर देत हैं, देत हैं ना का चीज, हम कहें खात जा तब तक ले सब बैठा है, लखत है यार वहाँ। हाँ, चल, चल, बात नहीं है, चल, जल्दी दोनों मिला, झटपट से कई लेते, केउ जनी लहसुन छील ले, केउ जनी धनिया धो ले, केउ कुछ कई ले, चटपट से पीस के लेके आई जाए, चल। हाँ, तो जाओ, जल्दी आवत जा बहनी, जल्दी आवत जा मोर बहनी, जल्दी से।